केने कहाँ गए धरावे? हाँ भतरू, तू का हमका छोड़बे दहिजरा नाती, हम खुदे जाते सोए, दोनों बाप पूत उखड़ मारा। ई दोना काल बुढ़वा जब देखे तब चिल्लात रहत है, दिन भर कचर कचर लगा। हे अम्मी दे, हउ वाली बड़कइया हमार। पता नहीं खनवा वनवा बनाइस कि नहीं। ए दुल्हनिया, दुल्हनिया, ये एक तो बोलतिउ नहीं है, लागत है अपना अढ़ैया पे खाई ली, अइलाई सोवत होई। देखा ता सुबह कुछ खाए पिए नहीं है, नींद कहाँ से हमरे आवे, अपना खाई लिया चढ़ के। दुल्हनिया, सुनती नहीं है। आवत है दहिजरू के नाती, तहार पेटा की हौदा। बुढ़वा दिन भर सोवे ना देत, जब देखा कचर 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 करत रहत है। हौदा हो एक पेट एक सारे। ई बुढ़वा के महतारी पता नहीं का खिया के पैदा करे, कचर कचर दिन भर चिल्लात रहत सारे नहीं के। जब देखा तब चिल्लात रहत है, दिन भर कचर कचर लगा रहत है। जब देखा तब खाना चाहिए, खाना चाहिए। का बा बाबू? पतोहिया, कुछ बना हो तो ले आओ, खाई ली। गैस चुक गए। गैस चुक गए? ले जाई चूल्हो उल्हो हम बनाई ले, गैस ही चुक गया, चुकी रहा दो का। हम चूल्हा पे खाना ना बनाउब। का कहे, चूल्हा पे खाना ना बनाओ बे? ना बनाउब। अरे ओकर सब बात खत्म, कुछ बना हो तो ले आओ, बहुत तेज भूख लाग गया, खाई ली। दिन भर अल्लात रहत, तोरे नींद नहीं आवत, जा सोई जा। का सोई जाई? खाए पे अबे नहीं है, नींद कहाँ से आए? ते तो सोवत रहे ना? हाँ। तो कैसे नींद आवत रही? कल के बासी खाना बचा रहा, वो खाए हैं। ए, तो बासी खाई ले, ठीक है फिर। केने कहाँ गए धरावे? हाँ भतरू, पता नहीं एक से एक लड़की ताड़े लागत है। देखा, हमरे बेटवा के ऊपर गलत इल्जाम तो जिन लगाओ तू। हाँ, जब से शादी भय तब से ही बिना ये बहेल्ला खान घूमत है। ठीक है, फिर आवे तो भराई लेके खानो वानो बनाओ, हम जाते खेतों में कहीं पानी लगाए हुए। ठीक है। देख के आवत है हमार। हाँ बाबू। ए दीदी, दीदी, सोई गयो का? तू तो बहुत चिल्लानू गइया, गजब यहा। का रे, कहाँ बाटे, बाहर निकाल। आवत है, का बा, कचर कचर करत रहत है। गैसिया लाया? गैसे जमा करके आए, अबहीं मिले। हम खाना चूल्हा पे ना बनाउब। बना ले बाबू, अरे का खइहैं? जौन खाए को तू जाना। हरदम कचर कचर जिन करा कर, तोहार बाबू और तू हरदम चिल्लात रहत है। अभी हम सोवत रहे, काहे उठा देहेन? तो बाबू खाना का खइहैं? खाना बने पायो? नहीं। काहे ना बनाओ? हम चूल्हा पे खाना ना बनाउब तो ना बनाउब। लकारे यार, सब कुछ सामान ना बने ना पाओ चूल्हा पे। हम तो कहत ही ना, चूल्हा पे खाना ना बनाउब तो ना बनाउब। कहते हैं जबान लड़ाउबे, अब तो बोरिया बिस्तर बांध के तो ना ये छोड़ जाउबे। तू का हमका छोड़बे दहिजरा नाती, हम खुदे जाते सोए, दोनों बाप पूत उखड़ मारा। का भुआ? का भुआ बताई, संझवा की पानी लगवाइए रहे। हम संझवा के दे दे पानी मझियाइन के। अरे हम खेत भरा उरुद बोवे के बा हमका ना, पियरा काटे बाटे खाली भावा। हाँ, तो लास्ट पानी गोहूँ सींचत में, हाँ। और हमरे गोरू कोयरा चुका है, रच के सोचे चरी ओरी बोए दे, भूसा खरीदा खरीद ना जात। तोहरे गोरू कोयर चुका है, का करी, चली हम घास छोली? घास नहीं छोले कहते, दई दे ना पनिया, हमहिन के संझवा क लगाई ली। वैसे बताउती नहीं, एक दिन में नहीं तो है उर्द न जौन टैग रहा पीछे रहा हो, जे जानती है कि नहीं? अब हमका आज ले दे, सबेरवा लाई लूँ तू। घरे में मशीन रहे पे नंबर लगावे के होत है, ये सब हमका अच्छा नहीं लागत। तो जब पहले ना बताए रहो तो हम का करी, हमार कौन गलती है भाई? अरे अबे वो दिन कहत रहे ना कि एका काट के भरब खेत एका। हाँ, तो कहत रहो तो वो हम पकड़े बैठी रही। वो सबे यहाँ पैसा देत ही, तू पैसा थोड़ी देत हूँ। हाँ, पैसा नहीं देत, हमका जब मन कहे तब देबू, जब मन कहे ना देबू। हाँ, ऐसे जब मन कहे तो वापस देब, न मन कहे तो न देब। जो कतौ गहकी न मिली है देबै, नहीं तो न दे पाओ। बुढ़ऊ मलकिन बनाए दे बाटेन तो जैसे लागत है अपने टेटे के रुपया लगाए बाटू। कई लखो बात अपने मन का तो करतीन बाटू। ऐसे जौने ना तौने ऐसे बोले लागत हिन, पता नहीं काहे का, हमरे ही नहीं समझ में आवत। अरे आज के बदले भियान ले लेंगे, के बाल छोट हो जाए नहीं तो। ये लड़ झगड़ के चले गया सोवे, अब बाबू पता ना कहाँ घूम के लौटा था। हाँ, कहाँ गए रहा बाबू? खेतवा में पानी लगाए रहे हुए, गए रहे देखे। अच्छा, सींच दे हैं? हाँ, खेतवा उतवा हो गया है, गैसिया भराई लेके आया। गैसिया बहुत लाइन लागे, मिलत ना बा गैसिया। मिलत नहीं है? नहीं। कहाँ गए? सोवे भाग गए झगड़ा करके। ई कही राती में दोनों जने मोबाइल चलाए लेबे, रतिया में जागत रहबे, दिन में सोबे करिहैं, काम बूत कुछ करबे नहीं करतीन, कह रे चूल्हो लो बनैले। कहत है बाबू, लेकिन बनौबे ना चूल्हो पे, कहत है गैस भरा के लगबे तबे बनौबे। तुहिन बढ़ाए या जौन बढ़ाए यार। हम का बढ़ाए? बियाह का तू करे कि हम करे? तू देख के लेके आया है। अरे ससुर, बियाह तू करे आ, देखे हम करे तो। बाबू, इसको देखे रहे हैं, अब बियाह शादी ना करी, पूरा देशवा गौना तोरे ऊपर थूकते हैं, कहते हैं बेटा काहे मानते ना आया है। तो बतिया सही कहत आवे तो। तू दोनों जने ज्यादा चिल्लात है, बताओ, हम नैहरे चली जाए, ज्यादा बुखान हुआ तो। नाही तो कतो जिन जा, हम खुदे जात है ससुरारी अपने, तेरा ही दोनों जने। जा गैसिया लाओ, खाना बनाए दी। गैसिया मिलते ना, कहाँ लेके आई रे? इंडक्शन खरीद ले, इंडक्शन। लेके आई बिला तू भरबू? बाबू। गए ससुरारी। का बाबू लौट के नहीं है का? आइए फिर हमरे मुड़ो चूरिहैं। अब पता ना भाई, ना बाटन बाबू। हम जाते ही सोवे। जात है ससुरारी, अब 2-4-10 दिन बकायदे खाब पियब, ओकरे बादे आउब। घरे तो खाना पीना साथ मिलते नहीं कहीं। के शोभा? और? और सब बढ़िया बाटे, पतोह बैठा। हाँ, और का हाल चाल? खुश रहा, खुश रहा। सब बढ़िया बा। पतोहियन भले बाटी? अरे का बताओ, उनके सबके ठीक है यार। गैस कहाँ रहा बाबू का? अरे जिनी गैस चुक गया है, जौन किचाहिन मचाए हैं घरे में, का बताई अब। चला, कौनो बात ना है फूफा, का हम सबे कौनो दिन कामे आउब। लाओ गठरिया उठरिया धे आई फूफा, पानी ले आई। ले रखी आवे, डंडवा रहाई दू। डंडन टांग के ले आया है। और फूफा भले यहाँ? हाँ, सब बड़े खुश रहा, खुश रहा। और सब बढ़िया बाटे? हाँ फूफा, सब बढ़िया बाटे। बहुत आज गठरी मोठरी बांध के चला आवत हा। का बताई पतोह, घर में बहुत किचाहिन कर रहे हैं, खाना साना पूछते नहीं है केहू जने। हम कहे चली ससुरारिन घूम आई। भले चला आया फूफा, भले चला आया, बहुत दिन बाद आया ना। ले फूफा, पानी पी ले। हाँ, रख दे, पी लेत है। और सब बढ़िया है ना घरे उरे पे? हाँ फूफा, सब बढ़िया है। ठीक है, रख दे, रख दे, पी लेते हैं। रह दे फूफा भी। हाँ, आए हैं तुमसे चलू 4-10 दिन घूम ले जाई घरे। नाहीं, भले है फूफा, कौनो दिक्कत ना है। का केथा कमी बा? ई तो बात सही है। 4-10 दिन रही है, कहा था। का का वो कौनो ऊ ना है। देख लेंगे सबका सहुरो गरम। देख ले, वैसे यार हम कहे पतोहिए ने नाटक कइ दे, यहाँ पूरा घर में गैस चुक गया है, कहत यह चूल्हा खाने न बनाओ भाई। अरे फूफा, का बताई, सबके घरे में उहै किचाहिन, सबके घरे में नाटक है। ई तो बात सही बात है। अब भाई कह दे सही बात, मरचा मनई के लाग जाए मुला। तू परपंच जिन करा ढेर के, नात बात आवत ही तो का जनी का तू परपंच करे लागत ही छौआ भी। नहीं, पी ले फूफा पानी, पियासा हो गया। न, पी लेत है, आवत आवत रास्तों में पे रहे एकदम। अच्छा, अच्छा। ये नलका रहन ना, चला देहन वहीं पी लेन। तो फिर फूफा चला खाए ले। हाँ, चला खानो निकाला खाए ले। पानी ना पिए तो खाना ही खाए ले। फूफा हमरे किहाँ खाए ले, हमहू बनाए ही। तो का हमरे उपवास से सब रहत ही ना बने? अरे तो अब भाई देखा फूफा, हम पूछे चाही ससुरारी आए हैं ना। वो तो है ही, पूछे चाही। ठीक है, जरा निकाल दे, खाए लेते हैं, केहू निकाल दे। चला फूफा निकाल देता ही, खाए ला, पानी ना पिए था तो ना पीबे फूफा? ना, पानी उनी पे रहे, चला खाना निकाल दे, भूख बहुत तेज लाग गया। आवा फिर, आवा खाए ले। ठीक है, चला। चला पतोह घर चला। जा फूफा, अब सबके अलग दुआरे ही जा, जा तहाँ फिर खाए उनके खिया तो। हाँ, चल दे, खाए लेते हैं। जा खाए ले। ठीक है, ठीक। गठरी मठरी लाई गई फूफा के, और नाचे गाए किए हैं, खियावे। पता नहीं का का भर के ले आए हैं, ना बढ़िया पानी पियाए के, पानियो ना पिए, गुड़ देखे, ले आए धर दे, मिठाई अपना बने बने चापत है। फूफा को गुड़ देहे हैं पानी पिए, तो भाई कह दी इतना जौन पहुँचते ओटके लागत ही, बुराई करे लागत ही, भाई इनका मुँह न बन जात, हम कही इतना बचाई थी कि घर परिवार आ जाए के। अब खियइहे नहीं खियइहे, हम न खियाऊ। तो हमार बिटिया कानी कहाँ दौड़त बाटे? हे अम्मी, हे अम्मी। का भा? बहरवा के बुढ़ान बुढ़ान आया है। फूफा है ना आए हाँ। अन अपने घरे रहिए। अरे सबको फूफा है न अपना, तोरे चाची को सबको फूफा है, मुला वो अपने घरे न रहिहैं। काहे बरे गठरी में का नि का का बांध के बिटिया लेके आए, सब चाची धइ लीन अपने घरे। हमरे बिना कुछ चीज उज ना लाइन। आय कभो छूछे हाथे ना आवत रहिन बिटिया, ले तो आइन होइहैं, मुला मोटका लइ गइन धइ लीन। और जाए दे, अब हम खियउबो न करब। खाना पूछे, कहे चला जौन अटे खाए ले फूफा, हमरे खिया गए न उनके खिया खाए। हे अम्मी, हे अम्मी। हाँ। बैठे बैठे तू कहाँ हमार बैरिया ले लेती है, द्या। ले तो आ बिटिया तीन चार ठी। हे अम्मी, ई बारी हमार सबसे बड़को ही आए के ले लेत ना है। जैसे बपवा हा बा, वैसे बिटिया हा ही। एक हम बाद में खाबे बही। हम इतनी हाही ना रही ही। हाँ, ई सब बैरिया ले लू। अच्छा जा, तू बहुत मुँह लड़ावत हू, हम जानी थी। हाँ, हम जात है, हटा। मम्मी। का बा? फूफा खिसवा खाना बने? फूफा खिसवा खाना ना बने? ओ, आज बड़की अम्मी खियाई है ना, ना बनाई फिर? नाही, कल अबे खियाए रहे हम। ठीक है, ना बनाओ। का रोज रोज हम खियाओ, उनके फूफा ना हुए हैं। हाँ, सही कहा थी, आज नहीं खियाई। जा अपन सबे खीसा बनाए ला बस। ठीक है। और खनवा त बनबे करे। फूफा नमस्ते। अरे ससुर का बेझट है, कहीं दूरिन भाई ससुर। और खाना पीना खाया? अरे कहाँ खाई खाना पीना यार, जब से सुबह बैठा है, इतने झुराते रहे। कल दोनों जने पूछ ली, आज तो पूछते नहीं है। चला फूफा हमरे खिए खा लेना, दोनों जने चक्कर में तू झुराए के पातर हो जा। सही कहा था, चला। कहाँ जात हा फूफा? हमरे खिए खाना खाए जात हा। काहे? अरे मोटका जौन सब लेहे आओ खियावे का? बांध के गठरी फूफा लेके आ रहे न, काल उनके खिया खा ले, हमरे खिया खाबो ना है भाई। का बा हो मोटका मोटका करिया, का बा फूफा दई देहेन? गठरिया उ है, लइ जा खियावा, काहे फूफा सोन्हुआवत जा, अबे खाएन नहीं, काल तो बहुत पूछ ली। अरे भाई ये देखा पतो हरन, तू दू जनी आपस में लड़ाई जिन करा। फूफा बतावा का दई देहा तू हमका? अरे दिन का गठरिया में खाली एक ही लुंगी रही थी, एक ही अंगोछा रहा न, एक ही कुर्ता रखे रहे और काले आज दई दिन। नहीं, इनका पता, सोचत नहीं है कि दई देन कुंडी बोदरा फूफा। हम सोचत है, अब फूफा सब तू लेके गए, आज खियाबू, ऐसे फूफा दो आँख पहने, तोहरन खिया पानी पेन ले आओ, पानी मार ले ना पेन, चला गए तोहरन खिया खाए ना, आखिर हम फूफा पूछे तो हम कहे का खाना खोए। अरे देखा, देखा पतोहन, तू सब लड़ाई झगड़ा जिन करत जा, ले आए हमार गठरिया दे दे, हम जाते हैं अपने घरे। अरे रहा फूफा, खियाओ, वो हम सोचे कि खियाइए, उनके आशा रह गए ना। हम सोचे फूफा वो नहीं खिया खाता, हम नहीं खिया खाई है, तब एक दिन खिया पूछबे ना भाई, हम कल रखत बाटी। अरे देखा जा, तू तो पतो हमरे वजह लड़ाई झगड़ा जिन करत जा, कि चाहिन का करे, का फायदा, हमें लोग घरे होता है, काबू फूफा आए, लौ झगड़ा यूं कराए दे। नहीं, हम ना कहत, मान ले फूफा, तू नहीं खिया खाता, दुआ के हमरे खिया ना खाया। का फूफा चार पेट का ले हैं? मान ले एक झूनी खाए रहे तो सबेरवा पूछ ले के रहने। अरे तो हम कहे खियावत या तू खियाबू, तू हमका लखाए लागू, गठरिया ले रहो तो हमका लखतिया। बहुत अंतर्यामी है। अरे गठरिया में का सोना चांदी ले आए, जड़ के रख दे रहे हो में। अब देखा तब आ गए, बता, चला खा तो फूफा खाए ले फिर। नहीं खाब ओब ना, चलते हैं घरे। रिसियाई गया का फूफा? नहीं, रिसिया उसिया नहीं है। या फूफा गठरिया में खोलबो नाई भई। देख ला, गठरिया में कुछ ज्यादा रहबे ना, कुर्ता रहन, तीन लुंगी रही थी, ये सब धरे रहे। नहीं, तो हम कहे सोना चांदी गढ़ाई के लाए। नहीं, हम कहे काजू बादाम फूफा बहुत पसंद करती, हो सकत लेके आए हो, वो खाए चक्कर में लग गए होंगे। चलो फूफा खाए ले जानता है। नहीं खाब ओब ना, चलते हैं घरे। ए, फूफा रहा नहीं तो ये कहिए तोरे पतोहियो की खेद देहन। ससुररिया में ठिकाने नहीं लाग। नहीं, ठिकाने हाँ, वाली। फूफा तो हिसवा खनवा बनाओ, हम लखी लखन ना करा। हाँ, ठीक। चला फूफा, तोका बसे बैठा दे। अरे, रहे दे अभी। नहीं, नहीं, फूफा। देखा। तू जनी शांत रहा, अपने बैठ के घरे खा, हम जाते फूफा के छोड़े। अरे, ससुर ऐसी यहाँ जाए के। हम कहत हई भगवती दारू भी जाए दिन जा फूफा, हमरे कवन बेइज्जती होए, आखिर खिया ना सको हो। तू ना खिया सकू, लखे लागू हमका। हाँ, तो एक बार खिया रो, कल हरवा लगाओ, जब पैदा नहीं आती ना। नहीं, तोरे बड़ी तादाद वाली बनी बाटू। अरे चला, अब देख लीन, हम तो हाँ, सहूर तोरे भरोसे ना रहब, हम खाली एडवांस खाना बनाए रहब। हम खुदे ना जात ही, तोरे भरोसे ना बैठी रहब। से लागता फूफा बउबो न कहिए, तोहार चाल चलन देख ली। नहीं, तोहार चाल चलन ये नहीं देखे ना, हम वैसे कौनो नात बात आई है ना, हम तोहरे आसा रहबे न करब, जौन बूढ़ा के रिश्तेदार रहिहैं। हाँ, तो गठरी जब लइके भगबू तो फिर उपवासे करिहैं नात नात बुढ़ऊ के, जान लू। आपे अइहैं तो बड़ा पूछताछ रहे। बतावा, बूढ़ा के आवे तो उनका केहू पूछाइन वाला ना आया है हो। अरे तू बड़ा पूछ के भंडार दू, जहाँ जइहैं बतइहैं ना का हमरे तोहरा बेइज्जतिया होए। एक दिन तू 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 कह के खियाए देहू, बस चला अब चला, खा लू। इज्जतिया बची बा, हाँ, बचाए रहा। लूटत हूँ।